अरे यार, हथौड़वा कानी कहाँ चला गा? देखात नाय ना। अबहीं चारों दिन नाय भवा, इतवार का खरीदे रहन 50 रुपया के, और पता न कवन लूट लइगा। अरे जज साहेब, वह निचवा गिरा बा हथौड़वा, निचवा गिरा बाटे। अरे छोटुआ, उठाओ तो बे, उठाओ तो। पहली बात तो हमें छोटुआ पोटुआ कहा ना, और दूसरी बात हमार करिहवा पिरात बाटे, उनसे कह दिया उठा दी। उठाए दे भैया, तै उठाए दे तो। हम ना उठाउब। कलिहा तुही रहा जवन चटवा खात रहा है, और जब हम कहेन हमहू के एक पत्ता खवाए दिया, तो कहा पैसा खतम होइ गवा। अरे यार, रहे दिया, हम अपने उठा लेब। सारे दोनों मिला कामचोर है। आर्डर, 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 कार्यवाही शुरू करत जा। जज साहेब, आलू के ऊपर इल्जाम बाय कि ये काल 25 मनई का ट्रक से पचनी कइ देहे है। बोला आलू, तू अपने सफाई मा कुछ कहे चाहत है? जज साहेब, हम बहुत तेज ट्रक लेके जात रहन है, फिर जब हम ब्रेक मारेन तो पता चली कि ब्रेकिया फेल होइ गए बाटे। फिर जब हम सामने देखेन तो एक वारी से दुई ठी मनई जात रहे हैं और एक वारी से एक ठी बारात जात रही है। हाँ, फिर का भवा? अब जज साहेब, तुहिन बतावा, अगर तू होते हमरे जगही पे तो गाड़ी कौने वारी मोड़ते? अरे यार, जौने वारी दुई मनई रहे वही वारी मोड़तेन, अब नुकसान कम होत ओसे। एकदम सही जज साहेब, हमहू उहे करेन है, लेकिन जैसन उन्हन के पिछवा हम मोड़ेन, उन्हन जाके बरतिये भल गए। अब बतावा, यहमन हमार कौन गलती बा? अरे यार, अब हम का बताई, तू तो कंफ्यूज कइ दिहा हमका। अच्छा, लिया, 500 रुपया ले लिया और ट्रक मा ब्रेक लगवा लिहा, और अगली बार लेकिन यस ना होए के चाही। ठीक बाटे जज साहेब, ठीक बा। भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।